हाँ अम्मी। ए, यहाँ आवा। का बुआ? अरे जा, थोड़ा सा फूल उल लेता हूँ, चढ़ावे बाटी। नवरात्र के फूल चाही? हाँ, फूल चाही, चढ़ावे बा। अच्छा रुका, लेके आवत ही तोड़ के वहाँ। हाँ, जल्दी से जल्दी लेके आवा। ठीक बा। आवा। अउबा भाई। अम्मी। का भैया? ला फूलो लेके आए। बहुत जल्दी तोड़ा। अरे कब तक तोड़ के रखे रहे, कुल चला जाते ना मिलते। हाँ, सही करा, नहीं तो फुलो न मिलत, हम पूजो न कर पाए। थोड़ थाड़ बचा रहा, लेता है कुल तोड़ ताड़ के सवेरे। अच्छा, सुबेरे से तोड़ रहा का? हाँ, कुल सवेरे तोड़े रहे पूरा। हम ना जानते, चलो सुबेरे हमें तोरे रहा, हमें काम दे दे, हम पूजा में करे को, नहीं तो हम बिना फूले पूजा करे। कुछ सामान वामान मंगाए हो कि ना बे? नहीं बा, कुल बात है। अच्छा, ठीक बाटे। हाँ, चलिए पूजा कर ले। चल। ए अंश। हाँ, मम्मी। अगरबत्ती सलइया। हाँ। लेके आवा। अरे, हम पहले इस घड़ी रहला। बहुत अच्छा दिन आप तो सोचे हैं। हाँ, ऐसे ला। बड़का भैया देखे से पहले से फूल उल तोड़ के धइली है। हाँ, हम और ऐसे धरे हैं, ले। अच्छा, पनिया, और ये कैसे रे, कुछ नहीं है, मैं बनाए का करिए को? अरे बा, देखा तो इतनी महंगाई आई बा, तनिके बा, देखा, अरे भगवान इतने खुश हो जाते हैं। खुश हो जाते हैं, एक एक गाड़ी एक एक दिन धराओ। हाँ। अबे कालो में पूजा करई बा, रोज पूजा ही करे, तू एक एक गाड़ी वाला अगरबत्ती खरीदत है। हाँ, एकदम खुश हो जाते हैं। खुश हो जाइए? हाँ। चलो ठीक बा, तो हम जाते लेके पूजा करे। मम्मी, हाँ भैया। चुनरिया का नहीं ओढ़त हो, जब पापा लिया है, जब ओढ़बू तबै देवी माई खुश होइहैं, तबै, अच्छा। तबै घर में अइहैं ना अच्छे हमरे से। लिए ना है चुनरिया का। का रहे, जा जल्दी से, जा जल्दी, जा जल्दी नहीं, जाके अब्बे हम चुनरी लेब, अब्बे जाके पूजा करब। ओढ़ ले। ला, आओ ना। हाँ, चलो जल्दी से। चुनरिया बिसर गए, तू बताए तब, अब पहले चुनरी ले ली, तब चली। ये है का? हाँ, ये है। ये कहाँ था लिया आइडियन पापा? हाँ। नगद बा कि नाहीं? बहुत अच्छा बा। चमकत मस्त हे बा ना? पैसे फरा बा का? हाँ, थोड़ा। हाँ, ऐसे बोल रहा। अब जा पूजा करा। हाँ, वही अब अच्छी देवी लागत माई है। खुश होइहैं। अच्छा। हाँ। अब। हाँ, जाते हैं। हाँ, कइलू एकदम अच्छे से करू ताकि भगवान एकदम खुश हो जाए। अच्छा, चुनरी का कहा वो है कि देवी माई खुश हो जाती, अब पूजो न कर तब खुश हो जाएंगी। करे के परे? नहीं, पूजवा करबू तब खुश होइहैं, चला। करे के परे? और का? नहीं, तब ठीक बा, तब करब पूजा। हाँ, चला। चला, जात हम पूजा करब। जा तू, हम पूजा कर लेबे ना, तो हम जानत तोहार चलाकी। हम पूजा करे लागे तब तू ये रोके बैठत है। तू हट जा, हम पूजा कर लेब। नहीं, आवा पूजा कर ले। पता नहीं लोटा पानी ला, मारे लगभग पिए मांगे। तू जा, हम पूजा कर लेब। अच्छा। पूजा हो। हाँ, धराऊ। अबे रुक जा, धरावत हे है। मम्मी, देवी माई मना दू कि हम डीएम बन जाए बड़ा होके। हाँ भैया, मनाओ, तोहूँ डीएम बनबो, जौन एक भैया, वहू डीएम बन। हाँ। डीएम बनत जावा, और का कर, पढ़ाई के थक जात अपना। डीएम बनत जा, और तबे आगे काम होए ना। हाँ, होए। तो पढ़ा लिखा, खूब मन से लगाई पढ़ा, रुपये पैसा लगावत हम, हाँ। कमात हैं, दिन रात तो हैं सब बीता। एक आध ठे भजनिया सुनाइए, पचरा सचरा तो भजन, अच्छा। तो माता जी खुश हो जइहें, खूब खुश हो जइहें। अच्छा, नहीं सुनाओ। हाँ, करा। हाँ, मना ले, हम डीएम बन जाई। देवी माई में अंश के एकदम डीएम बनाए दिहो, ये एकदम आगे होइ जाए। और एक जौन बाप बेटवा, उहो जाइए डीएम हो जाए, दुनों बेटवा ये आगे बढ़ाए दे, एकदम ये डीएम हो जाए, रुपये पैसा हम सब कमात है, इनके पढ़ाइए भी जाए, जैसे हम सब पढ़ावत है वैसे ये खूब आगे हो जाए और हमारे सबके आगे बढ़ावत जा काम, हमारे सब आगे काम आगे चल के पूरा होए। हाँ, हो गया? हाँ, हो गया। तो हम को हे मम्मी, हाँ, माई भैया। भजनियो सुनाबू? हम अब सुनाई तो खुश करब। देखा, अब देवी माई खुश हो जाए तो सुनाऊ। हाँ, सुनाबू, नहीं तो माई खुश ना होइए, सुनाबू। एबे कब से बैठी अरे हो? सुना, तू शांत रहा। हाँ, सुनाबे। शैलपुत्री भवानी के हम पूजा पाठ करउबई हो, शैलपुत्री भवानी के हम पूजा पाठ करउबई हो। नवरात्र के हम दिन बोलउबई हो, नवरात्र के पहले दिन में दुर्गा माँ के बोलउबई हो। नरियल चुनरी लइके हाथ में देवी माँ के चढ़उबई हो, नरियल चुनरी लइके देवी माँ के हम चढ़उबई हो। लाल लाल, लाल लाल अड़हुल के फुलवा गजरा खूब बनउबई हो, लाल लाल फुलवा के हम गजरा खूब बनउबई हो। 4 बजे स्वयं करबई हम, 4 बजे स्नान करके हम माँ के ध्यान लगउबई हो। अच्छा बा। हाँ? अच्छा बा, गावा। अब एक आध तो सुनाई दे। अरे हाँ, हमहू एक सुना दे। गनवा हमार अच्छा रहा, पचरवा देवी माई के। हाँ, हाँ, हमहू पचरा सुनावत है, देखा। निमिया के पेड़वा में आई गई हो दुर्गा वाली मैया। वाह, सही बहुत अच्छा बा। हमहू चढ़ाइब उनका मलवऊ पहिनउबे, लड्डू चढ़ाइब उनका मलवऊ पहिनउबे। देवी माई के कई देब खूब खुश हो, बढ़िया तो बा। मोमबत्ती लगउबे। और इतना, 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 इतना चढ़ाई ना फूल, कुल अच्छा, देवी माई एकदम खुश होइ गई हैं। हाँ, खुश होइ गई। हमहू देखा चढ़ाए ना, खूब देवी माई खुश होइ गई। ए, वे फुलवा कहाँ चढ़ाए हो? अरे जला चढ़ाए ना, अबे कहाँ जला जाबे, तू कहा मैं पचरा सुनाई जा, पहले पचरा सुनाई तब चढ़ाउब ना। अच्छा। हाँ। पचरा होइ गया? पचरा हम गाई दे। अच्छा, चला। पूजवा, पूजवा करा। हमार गाना बढ़िया रहा। अब का बस गाना नहीं कर, पूजवा कब होएगा? चला, हम पूजवा करत हई। अखिए मून ला, तब ऐसे कर। देवी माई खुश होइ गई, तोरो पचरा सुन ली, हमरो पचरा सुन ली। अब चलिए, अभी और पूजा, और सब सुनोगे। हे कुल के थोड़ी रखे हो फुलवा। काली बिदा? अबे कालो पूजे कर चला तो अरे काली बिदा धरे। हाँ, सही कहा। धरे हो एका। हाँ, सही। उही कुल डालते हो तू। नाही, ऐसी आरी आरी में तो बढ़िया से लागे थी। अबे फुलवा फिर मिले ना पेड़वा में, काल फिर हाँ, वो मिलबई करे। जैसे आज तोड़ के धर रहा है, ऐसे कालो तोड़ के धर दिया। अच्छा। तो का तू देखा हम ना, अपनी निमी देखे त अच्छा चढ़ाए रहे, ताकि हाँ, तो माँ गोड़वा धरा है, पचरा सुना, गोड़ धइले। गोड़वा धरे है? नहीं, फिर से धइले। अच्छा। धइले, अब चलत है ना। चला उठा। काल फिर आई जाए ना। अच्छा। काल फिर पूजा हो, फिर आई जाए। अरे अबू। आवत है ना? हाँ, चला। अब काल से फिर पूजा करबा? हाँ, फिर करा। मन लगा पूजा में? हाँ।